तांत्रिक बाबा, ई मंतर नाय काम करता है, दूसर कौनो मंतर मारा, देखता अबहीं उहे हाल बाटे। बस, अबकी हम इनकी बीमारी जान गेन, अबकी ये पक्का हमरे मंत्र से ठीक हो जइहैं। ऐसे ना छुआई सलेंसर पिया, सलेंसर पिया, ना तो ढोढ़ी में रख ली कैंसर पिया। जा इस पीस के थोड़ी मुरी तू जा मारा चूरन की गोली, जा बेटा नदी। कई दिन से पढ़े ना दादा, जाता। हम पढ़े ना जाबे। काहे ना जाबी रे? अरे, हम ना जाबे पढ़े। काहे ना पढ़े? चल, काहे ना जाबी? का बा? हम ना जाबे पढ़े खातिर। हम ना जाबे। काहे ना जाबे पढ़े रे? बताओ। काहे ना जाबे पढ़े? बताओ। अच्छा, तू ही हमें बतावा। हाँ, बतावा। पूछा। कि का बा? रिश्तेदारी रोज जाए पे का होत है? का, इज्जत कम हो जात है और का। तो रोजे स्कूल जाए पे इज्जत कम हो जात है। यार, इज्जत कम होती है तो ससुराल भया, अरे मारा तो कनवा लाल हो जाए। अरे ऐसे। दादा, बहुत तेज पेटवा में पिरात हमरे, हम ना जाबी। सही में? हाँ, बहुत तेज पिरात है। अच्छा, वो चार ठी रोल ला रहे हैं ना और मोमोज ला रहे हैं, खाना। ये ऐसे तैसी करा। अबे सही हो गया पेटवा, मारा कान लाल हो गया। चल, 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 स्कूल चल। हम ना जाबे पढ़े। काहे, का भा? गुरुजी मुर्गा बनावा थे। मुर्गा बनावा थे, चल, सही में? सारे लेहे आवा कर कम से कम ना। खाए वाए तो हमें सब थारी लेहे जा कर घरे से। ऊ वाला मुर्गा ना, तो? ई निहुराए के कना पकड़ा के जोन बनाते, ई वाला मुर्गा। यस, बताई दिया करा पहले। का बताइए, पढ़े काहे ना जाबा? और चला जा, ज्यादा ठीक रहे, पढ़ लिख लेबा, तोरे काम रहता है ना, हम डाल देबी लड़की। हम जाती आज ऑर्केस्ट्रा देखे। का होत बे? अरे वहीं चार ठी महात्मा संत आवा थे और जिंदगी के बारे में बतावा थे कि जिंदगी कैसे अपन यापन करे का है, आगे कैसे बढ़े का है, अपन गांव समाज कैसे चलावे का है। अच्छा, सही ना? हाँ। अब हमें पता ना, रुका, हम तेरे मास्टर से बात कर ली। तारे गुरुजी का तुम्हें मारा थे। रहा दे फोन लगा के दादा। अरे पूछ ली। अरे रहा देते हैं। हेलो, हाँ सर जी, अरे हमें लौंडो काहे मारा थे हो? हाँ, एक काम करा, तुमसे मिले का, जल्दी आओ, ठीक है? हाँ, रखा। हाँ, मास्टर आइए। नमस्ते गुरु जी। खुश रहो, खुश रहो। अरे हमसे ना, इनसे करा नमस्ते, इनसे करा। और गुरुजी? हाँ। पहले ही बताओ, हमें लौंडा मारा काहे तुम्हें? अरे यार, एकदम बकवास लौंडा है, कबो पढ़े उबे नहीं करत। का पे है? तार पोल खोल दी का, जौन मैडम जी के साथे गणित लगावा था? नहीं, मैं जानता ना भाई, बहुत बढ़िया लौंडा है। बहुत बढ़िया लौंडा है। का करे मारा थे हम लौंडवा का? अरे वो तो प्यार से मार दिया यार। का कहा? प्यार तू करा थे हमसे, और जौन फलाने की लड़की है, वो का करत हमसे? अरे दादा, झूठ नहीं कहा। पढ़े जाए अब तुरंत लौंडा मार। हम आज पढ़े वढ़े ना जाब, बता देती, आज हम ऑर्केस्ट्रा देखे जाब तो जाबे फिर। चला देखा, बहुत मजा आवत है। देखा गुरुजी, हमार लड़का आज पढ़े न जाए, जात बा ऑर्केस्ट्रा देखे, ठीक है? यार, तू कैसन बाप, अपने बेटो का ऑर्केस्ट्रा भेजे दे। का बात? यार, का बात करता हूँ, चार ठे संत महात्मा ही हो, संस्कृत बढ़िया से नहीं पढ़ा, कुछ नहीं है। यार, तू कैसन बाप, अपने बेटो का ऑर्केस्ट्रा भेजा था, देखा। का यार, जहाँ चार संत आदमी आवत हो जाए ना देही, बताओ तो। यार, चार संत ना, चार लौंडिया आवत है, हमारे डांस होत है, देवरा कितना बा। अरे दादा, बहुत मजा आवत है, चला देखे, बहुत मजा आवत है, चला। ठीक है गुरुजी, आज मुझे देख ली कैसे हुए थे और बाद में जाए लौंडा बिहान में पढ़े जैसे। हम बिहान हुए पढ़े जाती है, देखे। यार, कैसन बाप बा, अपने बेटवा के ले जात बा ऑर्केस्ट्रा दिखावे, देखा। अरे उठबा यार। उठबा यार, हे। तुमसे तो हम परेशान ना के गए। आका हम तुम्हें लेके गए ना ऑर्केस्ट्रा दिखावे, ऑर्केस्ट्रा देखला न जानी तुम्हें कहानी का होई गवा। ऑर्केस्ट्रा देखे के बाद हम तहार दादा बन गए, तू हमारा बेटवा बन गया। चलता यार जल्दी से। तांत्रिक, तांत्रिक दादा, हम अपने दादा का है ऑर्केस्ट्रा दिखाए देन, तब से इनका कहानी का होई गया है। हम इनके दादा बन गए, नहीं हमारा बेटवा बन गए। दादा ऑर्केस्ट्रा देखा। अरे यार चुप रहबा तू। का? तोरे बाप के का नाम है? तांत्रिक बाबा, हमरे दादा के नाम बा राम लपेट। राम लपेट, हमें ई जान के खुशी भय कि अब तू यही उम्र में लौंडियाबाजी करता हा। अब तोहू के जान के खुशी होए कि यही उम्र में लौंडियाबाजी ना के पउबा। अरे तांत्रिक दादा, ये ऑर्केस्ट्रा में ठीक गाना सुन के एकदम से पगलाइ गा है। कौन गाना सुन के पगलाइ गा है ये? देवरा ढोंढ़ी चटना बा, ये गाना जब से सुनिन तब से पता ना इनका कानी का होइ गवा बाटे। दादा, ऑर्केस्ट्रा देखा। अरे यार, केतना ऑर्केस्ट्रा देखबा, अभी पता ना का होइ गवा तुम्हें। दादा। हम लपेट, ई गाना अब तो पुरान होइ गवा बा, अब तो नवा गाना आए बा। ई तो गाना पुरान होइ गवा बा, अब ई गाना आए बा, हमरा ढोंढ़िया में 64 जीबी रैम बा। दादा, पैसा द्या। का करबा? ऊ देखब। का? ऑर्केस्ट्रा। अरे तांत्रिक बाबा, हमरे दादा कहाँ जल्दी दादा बनौत्या, कब्बे से इनका पता ना का होइ गा है, जल्दी से ठीक कर देता इनका। अरे तांत्रिक बाबा, इनका जल्दी से ठीक कर देता, जवन कहबा तवन दक्षिणा हम तुका दे देबे। ना ना बच्चा, हमें दक्षिणा ना चाही, बस हमें एक बार तोहे सब उहे ऑर्केस्ट्रा दिखाई दिया। अरे तांत्रिक बाबा, तुहू बच्चा बन जाबा, उका देख लेबा तो। वहू बच्चा बने चाही थी, छोट वाला, जौन दूध पिए के पाऊ। अरे तांत्रिक बाबा, तू हुच पुच वाली बात करत है का निकाओ? ऑर्केस्ट्रा देखे। अरे चुप हो जा, चुप हो जा, अबे बाबा के मंत्र काम करे, अबे सब ठीक हो जाए, चुप हो जा, चुप हो जा। बच्चा, तू घबरा ना, ये ठीक तो हो गई हैं, बस अब इनके ऊपर वो ढोंढ़ी वाला मंत्र मारे के पड़े। यही ढोंढ़ी के, यही ढोंढ़ी के सभे दीवाना बा, एकरा नीचे शहर लुधियाना बा। ओम झम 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 झम, जा इस बीच कथोड़ी मुड़ी जा मारा चोरन गोरी जा बेटा नाम जो होना लाख करके मारा जा मसान बा। तांत्रिक बाबा, ई मंत्र ना काम करता है, दूसर कौनो मंत्र मारा, देखता अबहीं वही हाल बाटे। बस, अब की हम इनकी बीमारी जान गेन, अब की ये पक्का हमरे मंत्र से ठीक हो जइहैं। ऐसे ना छुआई सलेंसर पिया, सलेंसर पिया, ना तो ढोंढ़ी में रख ली कैंसर पिया। जा इस पीट के थोड़ी मुरी तू जा मारा चूरन की गोली, जा बेटा नदी हो नाला हो कट के मारा हो, जा बाबा। बाबा, ये ठीक हो गया अब। अरे बाबा, धन्यवाद, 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 ये ठीक हो गई। चला यार, तब बस तू। दादा, हम तुम्हें कहे रहे ना, ऑर्केस्ट्रा देखे के बाद तुम्हें बाबा के लेके जरूर आवे के पड़े। ससुर ऑर्केस्ट्रा देखा तुम्हें। दान दक्षिणा ना ले पाया, दियत रही नी। यहाँ 5 साल से बैठा है, कलिया हो गई, देखाता है। मांगा कर 1 रुपया। सही कहा। अरे हो, भाग, पकड़, पकड़, चला, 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 चला। हेलो दोस्तों, तो आपको ये वीडियो कैसा लगा, आप लोग कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा। और आगे हमारे विकास भाई कुछ बोलिए। भाई देखो, हमारा कुर्ता फट चुका है, सपोर्ट करिए, नया ले लें, सपोर्ट करिए प्लीज, देखिए। और गाइस, हम दादा के रूप में कैसे दिख रहे हैं, कमेंट बॉक्स में जरूर बताइए, लाइक करिए, शेयर करिए और सब्सक्राइब करिए। हम ओझा बना है, कैसे लागत है? अरे, हम बाबा बना है, कैसे लागत है? लाइक करिए प्लीज, चैनल को सब्सक्राइब भी कर लीजिए प्लीज भाई लोग। बाय बाय दोस्तों, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।